अरे भैया, जिए देबे ना हमका कुछ दिन तक। का भैया, जिए देबे ना कुछ दिन तक। अरे भैया, हाँ। जाना था। हाँ भैया। इतना बड़ा हैकर बन गया। हाँ। और पहली बात तुम्हारे ये वीडियो उद्या सवाल का तोका जवाब चाही? हाँ, और पहली बात, सुनो, सुनो, सुनो। हाँ। हम वीडियो लाइक करे ही, हाँ। चैनल सब्सक्राइब करे ही, कमेंट ना करे तब कमेंट में करे नहीं, कमेंट में पहले जाए हमारा वीडियो, जौन तू सवाल करे, ओकर जवाब हमका चाहिए। तू अच्छा गलत ना समझबे? नहीं। पक्का ना समझबे? नहीं, नहीं, नहीं। अच्छा, अच्छा। छोटकऊ को बुला लिए अपने? हाँ, बुला ले, बुला ले। या छोटकऊ। सवाल का जवाब चाहे चाहता है, दइ दिन का जवाब। मक्का आटे जौन भूज के चबात। अच्छा। राहुल। हाँ भैया। अपने दर्शक का बताए देवा जाए। बिल्कुल भैया, चलाए। भैया, कैमरा तनिक आगे लावा। भैया, ई सवाल का जवाब मक्का आटे। हमरे चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट बॉक्स भैया, चैनल का नाम बता दें सबके। साहिल अवधी कॉमेडी। अच्छा भैया। चला, मगर सबसे सब्सक्राइब करवाओ करा भैया। हाँ भैया, बिल्कुल यार, कहे जेने जाने ताई तबे बेचा ना हा। अरे यार, मतलब देखे को देख लेथिन यार, पता नहीं का निकाल की घंटो दबा में इनका सबको। अरे घंटो दबा दबा पूछा था तोसे। चला ठीक है, आप देखा पूछिए तो आइए। पूरी गांव जितनी है, सब जने देखे यहाँ। अब एक सवाल और जवाब हम दे लेबे अपने साइड से। अब एक किया तो मजेदार चीज सुनाऊंगा। अच्छा भैया। हाँ। चला फिर आओ चली, हाँ। साहिल के ढूंढा जाए फिर।